का रे गुठिया, जब से बप्पा चला गए, हाँ, मन नाई लागत हमार। तब बप्पा के लइया, हम तो कहत रहन कि ले चलो। अब ई कुल का तैला बेड़े ही रे, भिखारिन घती बनी रहा थी। अरे वो अबहिं नहाए का आए ना, तो भीग गा पूरा। ठीक ठाक रहा करो, यही पाए तो हमार मना नाई बगदत है जल्दी, ना बस जुरते बगद जात है। तब बप्पा का कितो ले आई, अब कौन में लेके आई, वही दिन पुलिसों के समनो हम कहियो दिहन कि इन्हें ले जाओ। तो हम तुहे से कहत ना रहन कि ले चलो बप्पा का, तब तो तू कहो कि नाही। मन नाई लागत रहती, जब सोइत है ना, तब जब छोट रहन खेलाव रहे, वही याद आवत है। हाँ, तो हमहू के तो सून सून लागत है पूरा घरा। अरे बूढ़ पुरनिया घर के जान लेव, शोभा रहत है ना। तब वो है ना। कि तो जाई ले आई खेल के फिर से। हाँ, जाओ देखो, कौन पता। तब ये है खेले के परी। खेले के पड़ी? जुआ तब खेले के परी वैसे ना, जीता तब तो दी, नहीं तो नाई दी। तो जाओ खेलो, कौन पता। जाई था जीत का ही भाई, अबकी नाव रोशन कई का है, तू देखियो चाहे, लेकिन अपने बप्पा से ना बताई बात, यह आखिरी है। हाँ ठीक बा, लेकिन ये आखिरी दाव है तोहार। हाँ, हाँ, आखिरी है, आखिरी है, आखिरी। ठीक है, जाओ। जाइत है। और देखा करो ऐसे कुल गूठा ना, नहीं तो दिक्कत हो जाए। खोद सारे, खोद, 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 खोद। करिहा पिरात है हमार, हम खन खोद ना पाई। डाल देबे है गड़िया मा। गड़िया में का डाल देबो? एक बात हमार सुन लियो, 10 फुट ही खोदे का गड्ढा, फिर पाट के एक बित्ता छोड़ के फिर 10 फुट खोद के पाटे के बाद। आखिर सत्यार तोहरे 10 फुट खोनइबो और 10 फुट पटइबो, का फायदा मिली? तो सत्यार हमरे घर बैठ के खाओ तो कुछ करवेबे करब ना। काम ना है तब का? तो पुरानिया आदमी दया खाओ। ना है, दया ना खाओ। खाए चाहिए, जौन तोका छोड़ के हमरे भरोसे चला गई। अब्बा यार तोहरे गड़िया में पियल देबो, लाल होइके तब निकरी अब्बा। तोरा बंदो ही नहीं मानी लागत। खोद कही थे, खोदने मार के जाओ भक्का से नहीं। जा, नहीं आए हो। होमवर्क का कौन में होमवर्क के खोदा? कस के होमवर्क खोदो। मारो। हाँ। ये आए मरबो तो हूँ। बड़के लड़का पर गुमान कर रहे कि हमार लड़का बहुत नेक है। अरे लड़का तो रोजी ना करे, हरामी लड़का। और जोर लगा। यह में बहुत टाइम लागी यार। मार चुतरा तक डंडा तो। जेसीबी घत खोदो भाई। जेसीबी कौन मेर चलत है बताओ? जेसीबी ऐसा पूरा निकाल दिया था एक बार दो टाली। और ना दिक्कत हो, ऐसे। खरोस खोदो, दिक्कत हो, दतोस खोदो। हाँ। निकरा है दो खन जाई। हाँ, खोदो। कितना पोह जमीन। निकरा तो है बड़ा बड़ा यार, तीन दांत तोहरे। ई चुआड़ा तोहरे सब का करे खोदावत हो? कुआं बनावे के। कुआं? हाँ। अरे, तो यही साइड भाई। तू ना रुको यार, तू खोदो। अरे, मार डरबो हमरे बाप। मार गिर जाबो अब भाई। अरे, मार डरबो। है, छुपाए मारे रहो ना, बहुत लड़का के। हाँ। तू का बेच दिन हमरे हाथे, तो कौन फायदा था लड़का और लड़की अब के लड़ू हुआ लड़का? कर कौनो जतन रे। छोड़ दो यार, बूढ़ पुरानी आदमी। देखो भैया, हम ना छोड़ पाए, सीधा बात, जब से आए बहुत काम इनसे करवाए हम। देखो यार, अब खड़ा है। ए, तू अपन काम करो। सुनो हमार भिड़ो तो भिड़ो। अरे बतवा लियो तो भिड़ी। सुनो। तारा ना सजो खाए ना पइबो। सुनो, सुनो। का? हम ई कही था हाँ। कि जैसे बूढ़ पुरानी आदमी है, हाँ। अब हार गए ना, गलती होइ गई, अब जुआ हुआ खेलब छोड़ दिहन, सुधर गए बाबू, छोड़ दियो, लिहा जाई, बाप हुए नाई ठिकात है तो दरी। यहाँ हमार कौन फायदा, हाँ। हमसे ले जाओ। पूरा, पूरा वैसे लिहा जा रहा। पुलिस से मरवाइन हमरे सबका। तब का? कहो, ई जमीनिया बंजर है, तो का करे कुआं इसे खोदवावत हो? अरे खोदवा, इसी गाय गोरू कुल चरावत है, पियासन मर जात है दोपहरिया कुआं ना खोदवात है, हम बताई, सब बातें रहे सत्यार, काम काज है ना ऐसा घरे। हाँ। तो ये कहीं नहीं, मतलब दोनों जन सलाह करा गए कि चलो वहीं खोदें 10 फुट, फिर वो कब पाटें? फिर खोदें। फिर खोदें। अरे, इतना अत्याचार तोरे सब अब भाई, ये करवाई था, भले जाब इनका हुआ, बड़के फील्डिया में, हाँ। वहू खोदवाई। नहीं, नहीं, कौनो में छोड़ दो बाबू, जौन शर्त कहो मान जाई, छोड़ दो। गोबरा, का कहा थी रे? एक शर्त माने के तैयार है। फिर से खेला जाए, खेल के फिर गाड़ मार लिया जाए। सार एकरे कुछ होइए ना तो फिर से काउ खेली? कुछ कहा, पूरा दे तो दिया गया रहा। अच्छा, हाँ, तो वापस दे दिन। काउ? तो बाबू देखो, एक शर्त पाइन का दे पइबे हम। कौन शर्त पर? एक दान फिर से खेले के पड़ी। हाँ। खेल ले बप्पा। खेल ले। हाँ? खेल ले भाई। तो कौन मेर के खेली? कुछ जैसे लगावे के पड़ी तो है। हाँ? हाँ, कुछ लगावे के पड़ी, लगावे के पड़ी, जैसे एक तरफ तोहार बप्पा रहे हमरे तरफ से, और तू अपने तरफ से कुछ नहीं कुछ लगाओ, चाहे तब खेला। 10-20 से खेतवे लगाए दी हैं। कुछ लगाए दिया। लगाए दी 10-20 सौ जोन तोहरे नौवा पिछोरवा। हाँ, लगाए दे। हाँ? लगाए दे। लगाए दी। हम मैं कौनो मेर छोड़ाए ले भैया, लेकिन एक बात सुन लियो, हाँ। आपकी उल्टा पलटी काम ना रही कि पुलिस बनाए, हाँ। स्टाम्प पेपर पर या तो पहले लिख लियो। वो काम अब से ना रुका रहो, रुका रहो। अब की जब हमरे बप्पा राज। बप्पा ना है। ए, मैं तुम बोल दो, बोलो। अपने होश हवास में खेल पाए। बोलो। मैं अपने फुल होश हवास में कह रहा हूँ कि मैं अपने बाप को जुआ में दांव लगाने जा रहा हूँ। अगर मैं हार जाता हूँ तो ये पूरी जिम्मेदारी हमारी है, और जो जीतेगा उनको ले जाएगा, कुछ भी करे ले जाकर, हमसे कुछ नहीं। हाँ, और पुलिस वुलिस बीच में नहीं आने चाहिए। हाँ, पुलिस का उसमें कोई जरूरत नहीं है, जो भी सब होगा सही होगा। भैया रख लो चेप। बस। बस। हाँ। अब भैया खेल को खेल लो। गड्डी लायन। लाओ। महफिल सजे। यहीं भिड़ा जाए? यहीं अब हो यार। ए, फरवा हाथ भाव यहीं। चांस मार। यही होई अब। तू बैठ के देखाओ। देखब, जरूर देखब। हाँ, देखा कर तनी जैसे बर बेईमानी ना होइ पावे। हाँ। अरे हाँ। बेईमानी, ला हम ही बाँटी। नाहीं, तोहरे बेईमानी के लिए था यार, अब से हम बाँटब। हाँ, तू ही बाँटो। आओ, पीछे के बैठो। 10 बिस्सा खेत। हाँ। एक तरफ तोहार बप्पा। अरे, कालू चाचा। हाँ। अब तू का देखत है यार? अरे, हम्मे का पता, हम्मे का होत है? तब नाहीं पता है? वह सिर्फ दहिला पकड़ खेले जानत है बस। के सो करी हो? अरे लियो, अब हम ही करी थे भाई, हमार तो जीरो बटा भेली है। ए, एक एक्का पाए का झाँट उखाड़ लेबो? तू दिखाओ, ये तो गए। चिंता होत है भाई हम्मे यार। दिखाओ भाई। गड्ढवा के खनी अब। अरे दिखा सारे को। या देखो। अब हम दिखाई? अब का दिखाई, जीता ही हो। सुनो, देखो तो पहले, दो एक्का और एक बादशाह। ओ भाई, अब जल्दी, सोटवा, गणियम। अरे मेहरारू का आशीर्वाद लेके आए रहन भैया। माफ कर दो चाचा अब यार। मारे सार। अपने दिल लगनी गुठिया का है। अच्छा, हो जो नाटी सी छोट का है? हाँ, नाटी सी ही जोन छोट का है। अच्छा, अच्छा। हाँ। अरे नरक के डारी में बिलान दसवा हमारे कुल मिला सारे। अगर कहूँ अब की हार जाते ना, तब की तहार नरक और कई डारी। ए भैया, ज्यादा करो ना, चिल्लाओ ना फालतू में। अगर खेले को तो एक दान और खेल लिया, लेकिन अभी बप्पा और मेहरारू अप्पा ना है, हाँ। धन पा खेला। हम्मे ना लगाए अब। हाँ, तू है नाई लगाई बप्पा। हाँ। हम तो कही थे कि लाओ पैसा से खेल ली। पैसा से खेल ले, लगाओ एकदम आओ। पैसा हम लायन है, जोन रखे रहे वह दे। हाँ। डब्बा में है दलिया के। तब कैसे ते पता पाई गए हो का? मैं हेरत हेरत पाई गए ना। लगाओ, लगाओ, लगाओ। दिल लगनी नटिया पाई गए। लगाओ, लगाओ। ते नटिया हुआ कैसे पहुंच गए हो गगरिया तक के? असल में गए रही बाबू ना, दाल निकाले। हाँ। तो वहीं धरा रहा। अच्छा। हाँ। तो ओकर हुआ तक हथवा कैसे पहुंचा डब्बा के ढक्कन हुआ तक जब वो छोट कही था? अरे सीढ़ी है मेरे घर में। अच्छा। सीढ़ी चढ़ के गए हुए। हाँ भैया, सीढ़ी है। अच्छा, अच्छा। हाँ। तब सुनो ई, फिर आओ खेलो, अब से के कब केतने लगइबो, पैसा खेले के परी। तो केतना लगइबो, कहूँ पीछे हटी था यार, एक दान हार गए तो हार गए, अब की तो जीता जाए किनारे गोबरा। केतना गड़िया मारा करे भूल गए तब की। हाँ। रवा लेना बाप पूत का, उनका नाटी का उन्हें रोत रही। यार, हाँ, दियो नाटी, हमरे नाटी कुछ ना कहो बस। हेलो, पत्ता लियो। लाओ। और नहीं कहो ना, एक रात रोके हो तो गलती से तू जान जाते हो। नाटी का। मुँह मुँह मारी लगा, हम नहीं रहे। लाओ, पैसा रखो। लगाओ। कोई भैया। भैया, 1200 रुपया बंदी है। ना, झाड़, झाड़ भरे की यार, यार। कम दाम में हम ताश वाश छोड़ देन भैया। तू खेलो, अब जीतब जीत हार होई तो और खेला, पैसा बहुत ज्यादा। 1200 ऐसे मुँह दी थे बही। अरे यार, तू खेल के तो देखा, अब गाड़ी में दम में बड़े आयो है। अरे चला यार। हाँ, लाओ धरो। बूंद से घड़ा बढ़त है। 1200 माने झाट। ये ले, बिलान दसवा। ये ले। चलो, ये 200 लगाओ, या लियो 200। हाँ, ले। 600 हो ही गया, दे ये पैसा हमारो अपन धरो। ये ले, ये ले। ये ले, ले, ये देखो भैया, ये या 200 और। 200 और? हाँ। या ले। 200 और। हल्का में 200 और, सौ करो, 1200 की बंदी है। ये ले। ले, ले, ले। वो का हुए भैया? कुछ ना है। तुम दिखाओ। तुम का लाड़ जा रहे हो? अरे, हमको पता है। कौआ घात? हाँ। बे, मिट गया। या, या। ये देखो बप्पा, तीन के तीनों एक कवर। पहले, पहले, पहले। पहले। पैसा बटोर, पैसा बटोर, पैसा बटोर भाई। रखो, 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 रखो। पैसा दे। भैया, कि हम हाँ, पैसा दे। खेलो। ना ही बाटब, हम ही खेले को खेलो ना खेलो, आज भरे हमरे सबके जुगाड़ है। धैले, धैले ना हम धैली। हाँ, धैली। लपेट के हाली। हेलो। ये का होत रे गोबरा, आज हमरे सबके किस्मत ये खराब है का? आओ लगाओ, दबाव लगाओ। ना तो हमरे बाटब अब की। ना, तब रहाई दियो। ना, रहाई दियो। हाँ, रहाई दियो, ना खेलो। हाँ, जेकर कर रहाई दियो, साला ना खेल बचा। आई खेल। ये नहीं खेली। ना, हम ना खेल। बुढ़ऊ बे। रहाई दियो बप्पा, चलो। ये सारे जुआरी हैं बदिया में। मोहम्मद मारब तोहरे, का लियो? ना, हम मंतर जगाए हैं। हाँ। अब हम कबो जिंदगी में हरबे न करब। अच्छा। तब, आओ चलिए का हो, घरे। खुसर फुसर मिला तो नहीं रहे तू। का मिला का? चलो, का यार मिली, का लेवा? कौवा। चलो। आज कैसे जीत गए रे? दिल लगनी नाटी या बप्पा का जीत लायन आओ। अरे सैया हमार जीत लाइन काला नाग तनी सुन ला। अरे टोला पड़ोसी तनी सुन ला। सुनौ नाटी हमार, भले बाटे फेटार, रखिहैं तोहर ख्याल तनी सुन ला। अरे गूठा हमार तनी सुन ला। गोड़वा छू लियो। खुश रहो बच्चा, खुश रहो। घर में पधारो मोरे ससुर जी, मेरे घर में पधारो। अरे बैठो, कहाँ खड़ा हो? बैठो। नाटा हो। का है? हम ई कहित है ना। का? कि एक ठो काम रहा, अपने बप्पा का फोन कइके बुलाए लेती हो। कौन काम रहा बप्पा से? अब बुलाओ उन्हें तो उन्हें बताइबे, तू नाहीं समझ पइबो। अब देखा रही हो कितना हमार सब मजा लियर रहे हो घर भर। हाँ, कि जुआ में यहाँ नाहीं जीत पावत ही। अब की काम अच्छा कइके आ हो। तब देखो बप्पो का जीत लायन। हाँ। और 1200 रुपये वो जीते। तब? तब तो आई बप्पा के लगे ना? हाँ, हम जा रहे हैं अलगे, तू फोन कइ दियो, 1-2 घंटा में चला आवे, हाँ? ठीक है, कह दी बप्पा। हाँ। हाँ, ठीक। हम जाई, तुम्हें कहती वो ले आई। का? अरे, वह जौन कहा रहे कि सबके समनवा कहा नाहीं जात है। अच्छा, ठीक। हाँ, तो वह ले आई ना। जाओ, ले जाओ। बप्पा। हाँ। हम बलायन है ना। केका बलायन? इनके बप्पा का बलायन है, कुछ काम रहा। अच्छा, अच्छा। तो अउते हुइहैं। तो आवे दियो। हाँ, तो आई जाए, वह कुछ काम रहा। बतवा लियो भैया। हाँ भैया, का हाल है? बप्पा नमस्ते। ठीक है, ठीक है, नमस्ते, नमस्ते। जय राम। जय राम। ये कैसे आई है? ले आए ना, जीव नाई लागत रहा। अच्छा, अच्छा। हाँ, तो हम कहेन जाई ले आई, बाप हुए नाई ठिकात रहा ना। यादे दिन लगनौ कहिन गूठा, तब हम गए ले आए। कहे ना कि जाओ ले आओ बप्पा कहीं, अच्छा नहीं लागत। तो कैसे लेके आए? कैसे लेके आए? तोहरे तारीफिया हमार बतुआवी। लड़िका हमार कौनो मंतर जगाइस ही। हाँ। औ गवा दुई दांव खेलिस, औ पहले दांव हम्मे जीत लावा। अच्छा। औ दूसरे दांव मा रुपया जीतिस ही। सही हो? हाँ। बप्पा 1200 रुपया जीत के हाँ। आए हैं। वाह, शाबाश, शाबाश, बहुत बढ़िया काम कियो भैया। इतना लायकदार लड़िका सब कोई नाहीं पाई। अरे अब इतना सरियारी। बेकार टाइम चल रहा तो वैसा हो ही गया। हाँ। हम्मे कौनो बात की माख नाहीं है। सुनो हमार बतिया, अब वो जौन बताइन मंतरवा का हम जगायन। अच्छा। अब हम जुआ मा चाहे जैसे खेल ली, तो जितबई करब, हारब नाय। तो इहे हम बलाए रहे कि बेका तू जानो, इनहू कहनी कि तू जुआ खेलो, पैसा लाओ जीत जीत के, वही से कमाई हुई अब। हाँ, बिल्कुल। तो हमहू चाहित कि खेलो अब। हाँ। तब ऐसन बात है तो खेलो भैया। तब वह हम कहन बलाई भाई बताई दी ना, बाद में या तुम्हें दुविधा हुआ है। नहीं, नहीं, फिट है। हाँ, जुआ खेले कहती, ये सब दोनों जने पैसा मांगब जुरता ही दे हैं। पूछो चाहे। हाँ, बिल्कुल दिया। दे दियो चाहे जहाँ से। हाँ, तो देख काहे नहीं। जुरता दे दियो, जौन धरे उठाए हन हम। ठीक है, ठीक। आओ, हाँ। जैसे धरे हो तो तुहू कुछ दे दियो। हम दे देब, अब दी थे, रुक जाओ। हाँ, तो ठीक है, जाए लागे तो दई के जायो। ठीक है। हरदम आओ रे तो दियत रहो। अरे, हर बजिए तो दई के जा रहे हैं, अब दी थे, रुक जाओ, चले लागत हम। हाँ, तब ना हो तो यही लागे लाओ दियो जाई खेल। जाओ, खेल लियो। तोहरे सब बतवा तो हम खेल आई ना। जाओ खेले आओ, दे पैसा दे जाओ ना। ठीक, हम दे दी थे। हाँ, अंगूठा का दे जाओ। दे दिए तो तुहाँ जानो दिहीन हुए। हाँ, हाँ। अरे तो हम देब नहीं ना। वाह भाई। 5000 है। ठीक है, अब्बा हमें का पाँच के है ना? हाँ। 25 बना के लाई। ठीक है। कारण बड़ा बड़ा दांव खेलो। बड़ा बड़ा खेलब हो, अब जैसे विश्वास जाग जाए इनके सबके कि हम जीतित हैं। तब बिल्कुल फिट है, बिल्कुल। हाँ। जाओ, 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 जाओ। जाओ। तब हम चला जा भैया। तब चलिए हम। जाओ तब बप्पा। काहे जाबो, रहते हो ना? नाही जाइत है, अब हम थोड़े काम है, खेत सींचे के गेहूं। अच्छा। हाँ, हम अम्मा अकेले हैं, जाओ घर ही रहो। ठीक है, हम चलित है। हाँ, और खाना वाना नहीं खवा दियो। हाँ, ठीक। घुरा उरा के दवाई लेंगे भैया। हाँ, ठीक है, बहुत ख्याल रखी थे इनका। हाँ, ठीक है। हाँ। जय राम, जय राम। नमस्ते बप्पा। नमस्ते, नमस्ते। हेलो, कहाँ है तोहरे सब हो? मने बिल मा घुसर गयो तोहरे सब। आओ गाड़ी में दम हो तो तोहरे सागौनिया मा खड़ा हन। हाँ, आओ, आओ तो बताई, जतना खेले को जतना खेल लियो। ये जइहे सार लोग, हमर रवाई नहीं सका, बिना रवाई छोड़ब। का रे, चक्कर जीत गई तो करे लागे से ते? अपने आप का बहुत बड़ा खिलाड़ी समझे लागे हो का? बिल्कुल समझित है। हाँ, तो आप खेलो। बैठ, बैठ। जितना दम का खेलो यार। खेल लियो। आओ। बैठ, बैठ। 5000 रुपया लेके आए हैं। हाँ। एक जनियम खेलब। तो 50 लाख लेके आया, 5000 बात। बैठो, बैठो, वही पैसा। 5000 लेके बड़की। निकाल रे गड्डी। यार, ये ले यार। ये तो इनका नहीं 5000 लेके चली थे यार, हमारे सब। गड्डिया जगाए हन। तू जगाए ना, चाहे जौन लेके आओ। उखारे हम। गड्डिया जगाए, लाओ। अबकी हमरे बाँटब। चाहे जो बाँटब। या पहले पैसा रखो। अरे गिन ली ना 5000। यह लियो। हे बाबू, हटो, टाइम गुटखा फूक ली। ए यार, हम यहाँ गुटखा फूका। एक रुपल्ली का आज के खाए का मार बड़की नानी बनी है। रजनीगंधा हुआ है। रजनीगंधा बाप दादे खाए रहे तहार। हमरे बप्पा के बात ना पियो, जब छोट रहन देख रहन हुक्का पियत रहे। तोहरे बई समय आज की बीड़ी पिए पैसा ना रहे, हुक्का तो बतिया। तो देखा जाई ना। तोहूँ उखारत हो, तोहार बप्पा उखार रहे। मैं इतना 400 रुपल्ली जीत के बड़की लड़ऊ बन गई रहा ना। अब बताई थे आज तहार। ये ले। अब का? चल बाबू। ए, या 5000 या दे। ए, या 5000 या दे। रखो। और लगाओ को लगा लो भाई। अब लगाओ का है? हाँ। सो करो। हाँ, ये ना, कतिये 5000 भरो, कतिये है तब का हो? दोबारा तय सो कर रहे। 40,000 के मोबाइल लिया ना? या लियो। ए, ये का टिक्की पंजी चौवा? चलो, चलो, तू दिखाओ। तू दिखाओ। नहीं, तू दिखाओ पहले ना। या तीनों बियगी, तीनों बियगी। तीन एक्का, माय डियर जान। जगाए काहे रे खेल है? गाड़ी में बूथ होता और मोबाइल खेल लियो। आओ। खेल लियो। आओ, डराई थे, आओ। ले, 45,000 का मोबाइल ले। या यार, पैसा वो उतना हाँ, तो पूरा तहार पैसा हमरे हाँ, या दे लियो, या दे। पैसा को ऊपर रखो। हाँ। ठीक, आओ। ये का फेंटबो ना? हाँ, फेंटा। फेंटो। आओ। ये चक्कर वैसा हो ही जाता है। हो ही जाता है, हम हो जानी थे। ऐसा मरे सबसे वही दिन हो ही वक्त का इंतजार करो, वक्त का भी पता चलेगा तुमको। अलादीन का चिराग जान लियो, हम जगाए हैं एकदम। हाँ, हाँ, वो तो पता ही चलत है। जगाए रहो, जगाए रहो। चल भैया, एक, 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 दुई, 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 तीन, तीन, तीन। साला सबके सब एक्कवा हमरे न गिर गए। आहा! बिलान दासिन, का हाल है? तहार नमवा के बिलान दास रख देना। अच्छा, जैसे यही में ना हो पाई हो, किसे मोबाइलिया का चार चक्कर में खेल ली, पैसा नहीं, नहीं, एक चक्कर में, एक चक्कर में। लड़पक्कर। चल गोबरे दिखाओ। हम हरदम दिखाई यार। अरे तो दिखाओ ना। अब से हम सो करब। हाँ, सो कर। या पूरा गुल्ला। ये पहले का होता तो दिखाओ। ते दिखा रहा हूँ तो। या ले। अरे, हाँ, मुँह बना दिया। या ले। अखिया उज्जर रही गए, फिर तीन एक्का पेलेन। कु, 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 कु। मोबाइलिया दे दे तो यार। जा, अरे, जा। चला जा ना, जूता। अरे, तो काल बिलान दास भाई। ये सब नहीं होता है। चल, चल, निकलो, निकलो। वीडियो शुरू, शुरू बना रहा है, याद है? ले, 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 का धरे रहो, काम में आई। चलो बिलान दास भाई, तब जाओ ना। फिर कबो काम लगी तो बुलाए भाई। हाँ। दूसरे नंबर से फोन कर ले, मोबाइल ना आए तो। अले, पकड़ रे गोबरा। एक बैंक में आज जमा कर दो, ठीक है? अपने सबका 2 करोड़ रुपया आज हो ही जाई। चलो बाबू, समय ना है हमरे पास, अभी चले के मनकापुर खेले। चल ले। जा, जा, मुठ मारो। 50 रुपया दे दे बेचारे, बीड़ी सिगरेट देख ले। जा, जा। जा, एस कर भाई। एहसान मानी, एहसान। एहसान मानी। चल, चल, चल। ठीक है भाई, हैं? चलिए। अब तो बप्पा पियल में आर्डर ही है हम। अबहीं देखा नाई के जानी कहाँ चला गवा बिलान दसवा। अरे हाँ, 25,000 अगर बनाए लावत तो 20,000 दे दीत रिश्तेदार का, 5,000 धइ लीत घर मा। क्या जानी कहाँ है भैया, आई गए हो? हाँ, आई गए। तो तनी फुफ्फा क लगा अपने फोनवा लगाओ तो, और पैसवा दे दियो, दे दियो उन्हें। तब फोनवा का लगाई फुफ्फा के लगा? काल मिलाई लिहो। नहीं, आज मिलाओ। काल मिलाई दियो, रहाई दियो आज ना। हम कहे थे मिलाओ आज। अरे रहाई दियो ई। गरज पर दे दिहिन हा पैसवा तो उन्हें वापस देखे ना देखे। क्या पैसा रहा? कर्जा हन 20,000 हम। उनका है? हाँ। तो वह दिए रहा? हाँ। नहीं तो कर्जा ना दियो भाई। काहे? धरे हो तो हमें भी दे दियो, खेले का। तू कहे रहा कि 5,000 दियो, 25 बनाए लाए थे, लाओ कि ना लाओ? असल में मिस्टेक होइगा, आज कौन दिन रहा? आज रहा तवार और खेले के चाहिए हमें सोमवार के, और मंतरवा साला काम ही नहीं की। और सत्यानाश कइ दियो बिलान दास, हार गयो का? 5,000वा उहो चला गवा, मोबाइलियो कहन लाओ एक दान खेल ली मोबाइल। अरे बाप। मारे तू का बताई अब, तो वह तोहरे लगा आए रहन कि हमें लाओ पैसा दे दो, जाई फिर से खेल। हम नाहीं धरे हन पैसा, हम नाहीं देबे 1 रुपया। अब फिर तू नाटक करे लागे तब। नाटक का हुए? पैसा दियो हमें। नाहीं देब। ना। कहाँ पाई पैसा? तू हमार एहसान मानो पहले, हम तो छोड़ाई लइके आए, न स्वागत तहार भवा है। छोड़ाई लइके आए, एहसान नाहीं किहो, हमें हार गए रहा, तब छोड़ाई के लाए, तोहार फर्ज रहा। तो लाओ, दइ दियो ना। कहाँ से लाई दइ दी? नाहीं देबो? नाहीं देब, 1 रुपया नाहीं देब, ना हमरे हैया है। जाई देखी, दिल्लगनी होए धरे होए गोटिया तो ले। मेरा सैया सुपरस्टार अब तो जीतेगा, जिंदगी मजे से बीतेगा। ई का करे जात हो? जाती भुजिया करे। भुजिया? हाँ। लाओ, पैसवा दे दो, जौन तहार पप्पा दे गए रहे। ऊ का करे के? जाई खेल ली। काहे, कोनो काम है का? बैगन हार गयन। हार गयो? तब मोबाइलियो हार फिर तू हारे लाग्यो? तब का करी भाई? हम ना देब पैसा वैसा अब। हे ना, पैसा दियो, हम जाई खेली। हम ना देब, मेरे पास पैसा वैसा नाहीं बाटे, कह देना एकदम 1 रुपया नाहीं बा। अरे महारानी मान जाओ, हम अबकी जीत के लइबा, ना ई जौन गावत ही ना बीतेगा कटेगा। हाँ, बप्पा दई के गबई नाहीं चार लोगों में बटेगा। हाँ, एका जाने रहो। तो हमरे लगे नाहीं बा। नाहीं बा? नाहीं। अच्छा, बताइब तुहैं हम। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बढ़िया? और सब बढ़िया। तो अपने बताओ, कहाँ रहे हो? आए रहे, ऐसा कुछ काम रहा। का बे, बताओ। तो ऐसे आरी परोस है तो ना? नाहीं, क्यों ना है? अच्छा, जैसे डॉक्टर साहब ये बताई थे, हाँ। जैसे किडनी बेचेक होई तो बिकाई जाई? बिकाए काहे जाई? ओकर तो बहुत जरूरत है। तब? तो तू ले लेबो? तुरंत ही ले लिए। कितना तक मिल जाई? यही बताओ कि बूढ़ है कि जवान है? नहीं, बूढ़ है। बूढ़ है? हाँ, बूढ़ है, काला काला है। हाँ। जैसे कालो गोरहर से कुछ फर्क पड़त है? बहुत थोड़ बहुत फर्क पड़त है, उससे ज्यादा नहीं। हाँ, हाँ। हाँ। तब बूढ़ है तो उनका ही जान लियो कि 2 लाख रुपया उनके मिल जाए। हाँ। अब यह सोच रहे हैं कि जैसे कहूँ पता चल जाए ना कुछ हो तो दिक्कत ना होए। ना, कौनो दिक्कत ना हो, जानी ना पाई। हाँ। तो हमरे बप्पा ही रहे। तोहरे बप्पा हुए? हाँ, उन्हें किडनिया बेचे का। सही बताओ। सही नहीं। तब ले आओ, निकाल दी। तब ठीक है, हम लेके आए बा। हाँ, लेके आओ। ठीक, ठीक। हाँ, उन्हें बताओ ना। का करे बतइबे, मतलब ये हम एक काम करो कि जैसे जान ना पाओ। हाँ। हाँ, हम कोनो भी बहाना मार के लाई। ठीक। ठीक है, ठीक। कहाँ रहे हो? कहूँ ना गए ना खेले, उधार एक जन से लिहा ना। हाँ। पैसा, तब आज जीत गए 30,000। अब जीतो चाहे हारो, तू जानो तोहार काम जाने, हम नाहीं जानी थे ओका कुल जुआ सुआ अब। 30,000 जीते न तो हमरे मन में कुछ चीज आए। रात तक हम बहुत पाप किहन। हाँ। तोहरे साथे बहुत गलत किहन हम। तो हम ई सोचत रहेन कि चली तहार हम दवाई कराई लाई। वैसे तू कमजोर होइ गए हो, सारे गए माटी तू से खुदाई नहीं। तो चलते तो सुई लगवा दी ताकत का है। अभी करिहिया के दरदिया नाहीं जात है, एको मिनट नाहीं जात है। सोवत जागत हर घड़ी पिराते रहत है। तो उहै हम कहित है कि जैसे चलो और दवाइया कराई दी बढ़िया से, टानिस लई दी और सुई लगवाई दी ताकत का, मुनक्का लई दी, छुहारा, काजू, बादाम, पिस्ता, अंजीर। घर ही दवाई है, नाई कहत हो दुल्हनिया से कि तनी भर घंटा पहर सार दिया करा, और कुल दुनिया के परपंच गिनावत हो हम्मै। अरे वो गुठिया, गुठिया तो हमार नाई गोड़ दबावत ही रहती, हम तो तहार कैसे दबाई? कहो कही हो? आय? कहो कही हो? 3 दिन कहन कि बप्पा बैठा रहा थे खंभा गत वहीं, जाके देखे तेल से मालिश कर दिया कर, और बगलिया गम्मा से सोरी के तेल लाइक धरा है, लेकिन नाई मालिश करत थी। अब दुई टाइम लगाई दिए, दर्दिया हवा हुई जाए। कहाँ धरा है? यहीं धरा है घरा मा। तब वह लगवाए दियो, कह दियो सार दिए, और उधर दवाई ना फदिल्ला पैसा बहाओ। वो नाई लगाई भाई, वो बंजारी नहीं भाई, एकदम नाई कोनो बात मांग दे। लुमड़ी मेहरारू जानत हो? लुमड़ी तो जानित है। वह जानो लुमड़ी एकदम। तो बप्पा हमार बात मानो, हमार फर्ज बनत है कि जैसे हम तहार सेवा करी, हाँ। अगले जन्म मा हम कुत्ता बन जाबे। मेन बात ई है ना। वो तो फिट है, दुख धनाई है। कुत्ता बनाना ही चाहिए। कुकुर के देखा तो कौन हाल हुआ है, ना तो उनके कोनो सेफ्टी है, चाहे जहाँ भिड़ जाते कौनो चीज के मामला में यहाँ। तब कि तो कुकुर बनबो, कि तो बैल बनबो। यह चीजिया है। तब बप्पा चलो तहार दवैया हम कराई दी। आज ही चली? आज ही यही लागे, आओ चली। पट से मकाओ, चट मंगनी पट बियाह, उहे वाली हाल है। चलो, तब सोटवा, सोटवा का भाई? आय? सोटवा? चोटवा न पोटवा, चलो बैठो बवारिन से टन टन होई कहीं को। हाँ। हाँ, आओ। चलो। अरे ढकेलत का है इस भाई? अरे देहिया तार अकड़ा है ना, तब वो बैठो। ऐसे मेहरू रंगत बैठा। हाँ, वैसे बैठो। चल। उतरो। पकड़ हथवा, लइ चल भैया। सारे लइके जिंदगी खराब कइ दिहिन। ओह नो! ई तो एकदम से टूट गए, झरि गए जैसे। डॉक्टर साहब, तब ई नहीं बप्पा, हमरे हो ई नहीं, तबियतवा खराब है। अखियों से कब लगा थे भैया? हाँ। हाँ। हालत तो तोहार एकदम खराब होइ गया है। नहीं, असल में वो है हार गया ना। हाँ, हाँ। तो हुआँ लइ गए कुल। जुआ में है? हाँ, तो हरवाह चरवाह का काम लिहिन इनसे। हाँ, हाँ। दिन भर ऐसे रहता है, गधा गधा नादे रहे हैं। बहुत काम लिहिन, सारे कहाँ जाओ, भैंस चराए लाओ, भैंस जो है हटाओ, बांधो, गोबर बहाओ, दुनिया काम मारी सांसत कराए डारिस बिलान दसवा हमारा। जुआ उआ ऐसन चीज है ना डॉक्टर साहब, हाँ, कि नाई खेले के चाहिए। समाज में बहुत बुराई फैलत है। बहुत बुराई, वो है दरिया पावत है पिए खरती। हमरे की जितना बिलगात रहा। हाँ। हाँ, मगर अखियो चापर होइ गए। हाँ। कुछ नाई बिलगात है। तब डॉक्टर साहब दवाइया इनकर कौनो बढ़िया दवाई कह दियो। हमरे पास एकदम बढ़िया तगड़ा वाला इंजेक्शन है, लगाए देब एकदम टन टन हो जाए। हाँ। हाँ। तब वह सही परी। लेकिन टाइम लागी थोड़ा के। कतना टाइम लागी? अब आधा एक घंटा लागी। 1 घंटा लागी? हाँ। तो इनके बढ़िया से सुई दवाई जसवत है कह दियो। और हम जा रहे थोड़े चौराहो काम रहा। हाँ, हाँ, तो आधा एक घंटा में हम लौट के आई थे। ठीक। ठीक है? आओ, हाली आओ। हाँ, तब अब तहार काम कह दिया थे डॉक्टर, आई थे हम। हाँ, आइ गए हो? आइ गए डॉक्टर साहब। हाँ, तो फिट होइगा मामला। निकाल लिया? हाँ। अच्छा, ये बताओ तनी भर, हम जानत ही कौन में रहत है वो किडनी? बे, ये तो बड़ा रहत है। हाँ। हाँ। तो को फ्रिज उरिज में धरे हो? अरे, वो एकदम, ये जान लियो कि हवा ना लागे पावे, जौन में ओका रखा जात है। हाँ। और ना केहू देखे पावा। तब पैसवा हमरे मार दियो तब। हाँ, तो पैसा मार दी थे। लिखो नंबरवा, यहाँ लो डायल कर दी। मारो। तो इसे दुई कह रहा, 5000 और मार देते हो। लाओ, अच्छा, पाँच और मार देते हैं। हेलो, यही नंबर पर मार दो। 2,05,000। हो जाए। बस, बस, बस। अब एक काम करो ना, इन्हें मोटरसाइकिल पे बैठा दो, हम लेके जाइए। चलो। हाँ। गोड़ा फैला। फैलाइत, फैलाइत। डॉक्टर साहब केउ जान ही ना पावे। क्यों ना जान पाए? हाँ, ऐसे, बस, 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 बस। लागत है कुछ होशिया है हल्का हल्का ना। हाँ, हल्का। अरे बाप रे, उठी नहीं जात है। पेटवा में काहे पिरात है भाई? ई बिलान दसवा हमरे ऑपरेशन कराए दिहिस हो। अरे बप्पई रे, कहाँ गए रे बिलान दसवा? भैया, अरे दादा रे। ओ काका, काका, उठो, उठो, अरे उठो। मरित है सारे, तोरे काका, काका गोहार किया हो। अरे उठबो, थोड़ा काम हो। उठ ना पाई भाई। अरे हम उठबो यार। आराम, अरे। अरे हिसाब से, हिसाब से। आराम से भाई। अरे का भाई, इतना दमदार रहे हो। अरे दादा रे। ये अचानक ऐसे टूट गए हो, हमरे क्या हो रहा, थोड़ा दहिया में जांगर फुर्तीला रहे हो। अरे बिलान दसवा हमरे नहीं गवा ससुर। हाँ। कहिस कि चलो दवाई ले आई। हाँ, हाँ। अब के जानी का भैया पेटवा चिराए दिहिस। देखी तो। ऑपरेशन करवाए कौनो? ऑपरेशन करवा दी। भाई। जा भले मने अथरी पथरी कुछ ना रहा। अरे बाप, तो तार किडनिया बेच दी चोराई के। किडनिया? और का, ऐसे अगर ऑपरेशन भा तो समझ लो किडनी गवा एक ठो तार। ऐसे नहीं करत है किडनिया हो? ए, देखो, छोड़े पर तुरंत गिरे लागत हो। अब कोनो चीज उठावत हो तो उठाए ना पावत हो बस बराबर। अरे उठावे छोड़ दे, पेशाब करे ना जाए पाई थे भाई, उठावे छोड़ दे। बिलान दसवा तब तो 2-2 लाख रुपया लेकर आओ, जुआ खेले हमरे सबसे। 2 लाख रुपया? और का? ई बप्पई। और हारे गए 2 लखवा का ना सोचो जीतिन है। तो हम्मे जान किटनिया बेच के ले गवा खेल ली। वह तो हम कही इतना रुपया कहाँ से 2 लाख लेके आओ, अभी तक एकर बुझावे ठीक नहीं रहा भाई। और जात जात हार के गवा तब का कह रहा? कहा कि अब फिर 2 लाख लेके आई थे। अरे अब मना होए जवन करे, अब तो हम मरे जान। 2 लाख मरे जाना जान। तो। जैसे काका एक बार बताई, या किडनी जेकरे होई गए ना, उनके कोनो भरोसा ना कबो चला। अब कौन भरोसा भाई? देखो, दुई रहत तो एक ठो खराब है, एक ठो चलत है। हाँ। यार, एक ठो हइये है, वो खराब है तो निकल लेबो तो। जवन कह रहा कि 2 लाख अब फिर से लेके आए थे, वह कह रहा बप्पा में कुछ करई इधर बप्पा में कुछ करब? हाँ। कहा था बप्पा में कुछ करबे हम फिरू। अरे हम सारे के साथे पेशाब करे नाहीं जाब भाई, कहूँ एक परक नाहीं जाब उठ कर। हाँ, ना तो वहाँ, वहाँ काट ली ना तो। तो ये किडनी अब जैसे आई ना वापस हो। अब कहाँ, अब ये बताओ, अब हम अपन किडनी तू कर दिए, दिए पे हम? हाँ। ऐसे केउ देहे ना, चाहे जोन हो जाए, किडनी अपन कोई नहीं देते। अब उतार निकलवाए के डॉक्टर जोन रखे नहीं है, वो का कोनो बहुत बड़ मनई के लगाई है। तो कवन खूबी हुआ थे किडनिया 2 लाख के बिकाए गए हो? किडनिया में बहुत खूबी, तो खून साफ करत है, हर एक चीज किडनी से तो मैनेज हुआ थे। हाँ। हाँ। मरा आदमी के जिंदा अब किडनी लगवाई लेबो नवा ना, तो कम से कम 1 साल तक घाम में नाहीं निकरे पाइबो, हरदम रूम में बंद रहे के पड़ी, यक्के वातावरण में यहाँ। न रखे डायरी समार। काका हो, 2-4 साल का मेहमान हो, बहुत होइगा तो 3.5 साल, 4 साल तो बहुत उपट का बताए, जिनकी ना बरा। तब, चलो। अरे अब का बताए, मारे हान खटके कोई से मर जा पहले हम भाई। बोले जाओ, बोले जाओ। अगर किडनी चला के उनके खाना धसी हो। चलो। काका, चलिए तो भैया हमरे। हमार सहारा ना करो तू। का बप्पा? या देखो बिलान दसवा, किडनिया निकरवाई बेच डारी सार। बिलान दस निकरवाइन है? तब? आवे तू बताई तो बोन कर। अरे वो अपने बाप का नहीं भवा, तो मेहरारू कब होई? तू हो देख लियो, वही दुनिया लंबा चौड़ा है बच्चा। हाँ। अच्छा नाहीं करे है वो तो। ए, बप्पा। ए? अरे भाग जाओ ना, मारो बप्पा, थप्पड़ साले आदमी का हमार कही, चुप रहो भाई, कुछ कहो ना। का ना कही? चिल्लात हो। बतिया हमार सुनो, हम जाने थे तू काहे भड़का हो। हाँ। दवाइया कराए असर नाहीं की, डॉक्टर फोन मिलाए रहे, कहा रे बप्पा के अपने ले आओ, फिर से दवाई कह दी। चूतिया बना तू बप्पा का किडनी का। आपन दवाई अपने गाड़ी में खोच लियो और डॉक्टरवा कह दो मर जाए सार। हमार किडनिया काहे निकलवा दिया सारे? मने इतना हाँ। बिगड़ी गा है, बप्पा किडनी निकलवा दिया। झापड़ मारो बप्पा, दतवा निकल गई गूठा। गूठा गूठा ना करो, मार भूचा बंद हो जाए, वही ना जानो कि 80 साल का हो गए। ये बताओ, ये ऐसे कौन पीरा रहा? सुनबो हमार बतिया, कवन सार कही सकरे हम मुंह में मूत मारी की किडनी हम बेचे। अच्छा, ये बताओ बिलान दसवा, जो हमार करिहाव पीरा रहा, तब ऐसी कवन करिहाव है? करिहइया में तोहरे नस बाढ़ा रहा। नस बाढ़ा रहा? हाँ, तो पिछवा से छेद करे उचित नाई बना डॉक्टर का, तो अगवा से छेद करके उ नसिया जहाँ रहे चाही वैसी कह दीन ही। बस, अब की बलाए लाओ तो वह साइडिया से हुअल कह के और वहरियन से थोड़े खुसकाए दी बस। हम मुँह मूत मारा बिलान दास, एक ठो बचाऊ हो तू बेचबे हो सार। अरे हमार बतिया मानो, नहीं तो तू रह जाबो ऐसा है। ना बप्पा, ना जाओ अब। वैसे एक ठो निकरवाई दे है, तो का निकरवाई दे रे? चेता उन्होंने मार डारा तुमका, हम जाने रहे हो। मने सारे हमार किडनी काहे बेचे रे? किडनी काहे बेची? जब पैसा नहीं दे रहे हो तो बेचबे करब, हमें जुआ खेले रहा। जुआ खेले रहा? तब? तब तू मने हम में ले चलते हो, हम ही को ऐसे बैठाए हो तो कम से कम काम करित खाई तो, ई सार मारो नाहरूम के डारे हो। नाही बप्पा, वही तहार 7 करोड़वा बाकी है। डॉक्टर कहत रहे कि पहले कम से शुरुआत करो। 7 करोड़ और कुल टोटल मिलाई के तू 20 करोड़ के हो। तो 7 करोड़ के कवन हमरे अंदर चीज है रे? है, तू नाई जानत हो, है वो। कहाँ है? है निचवा रहा तो का तू ना जानो? बैठ। हम अपने देही में से एक पुर्जा बनाई देब तुहें। कान खोल सुन ले बिलान दास, और हमरे में तू हक ना राखो, अब जाओ। भागो तो जे अपने माँ के तक नहीं बते, हमार का होय, हम जात है अपने अरे घर। रुको। बिल्कुल जा, पता ही है, तब जा नहीं रे। चली जाए, गूठा खम्मे ना जरूरत है। हाँ। हाँ, फिट है ना। तो हमहू चला जाबो ही। हाँ। वहीं रहब हम। हाँ, वहीं रहो। हाँ, जाइत हमरे पीछे आओ ना साले रे, मार थपड़ा मूत मार। जा वहीं बस अकाउ बेच ले, ओकर बपवा बहुत बेईमान है। अब बेईमान होए भले वो बेच ले चाहे मार डाले, छोड़ो। ले रहा, वो 7 करोड़ वो बेची। बेच ले दो 7 करोड़ हम। तो जा बेचवाओ। हाँ, हमार डंडी दे। डंडी हम का जानी, लौड़ा जाने डंडी। अरे डंडी ना तो दे दो सार। हम का जानी डंडी डंडा। दे चाहे ना दो, हम ऐसे चला जाते हाँ, जाओ। करते करते। हाँ, तोहरे घरे साले मुते ना आइब जीवन में हम। जा भाग। हाँ। हम फिर घर वाला बेच के हम जुआ खेल लिया, लाने पर है बवाल।